फिर छोड़े अपन नैहर बेईमानऊ, तोहरे कारण छोड़े अपन नैहर बेईमानऊ। हमरे नैहर में बाग से बगैचा, हमरे नैहर में बाग से बगैचा, बाग से बगैचा हो, बाग से बगैचा, तोहरे नाने बुलवा के पेड़ौ बेईमानऊ, तोहरे ना। हमरे नैहर में बाग से बगैचा, बाग से बगैचा, बाग से बगैचा, तोहरे नाने बुलवा के पेड़ौ बेईमानऊ, तोहरे नाने बुला के पेड़ौ बेईमानऊ। तोहरे खातिर छोड़े आपन नैहर बेईमानऊ, तोहरे खातिर छोड़े आपन, अरे तोहरे खातिर छोड़े आपन नैहर बेईमानऊ। हमरे नैहर में महला दु महला, हमरे नैहर में महला दु महला, महला दु महला हो, महला दु महला, तोहरे एक ठी नाही बाटे खिड़की बेईमानऊ, तोहरे एक ठू नाही बाटे खिड़की बेईमानऊ। हमरे नैहर में महला दु महला, महला दु महला हो, महला दु महला, तोहरे नहीं बाटे एक ठी खिड़की बेईमानऊ, तोहरे नहीं बाटे एक ठी खिड़की बेईमानऊ। अरे तोहरे खाती छोड़े आपन नैहर बेईमानऊ, तोहरे खाती छोड़े आपन। हे जिज्जी हे, अरे देखत हो होली आइ के पहुँच गई बाटे, चलबू ना बाजार उजार करे, चल तू तनकी सामान उमान लेहे आई, ना तो मोर जिज्जी जितने होलिया निचकाए, उतने जिज्जी कौनो समनवा मिले उले ना, तू जौन जानत हो। अरे जिज्जी, वो भीड़, वो भीड़ लागे कि दिना भर वहीं जाए के अपने सभे पहुँची रहब, तबो ना मिले। अरे बहिनी, दिना भर पहुँची रहब तबो ना मिले, ई काहे का? अरे का तुम्हें नाई पता बाटे जिज्जी कि जितने होलिया निचकात आवत उतने मनई कुल सामान ले, केहू गोझिया वाला सामान ले, केहू रंग अबीर ले, केहू कुछ ले, केहू चिप्स पापड़ ले, सब हमरे तोहरी के नाई ना चिप्स पापड़ ओपड़ बनाए के रखे बा। वहीं देखबू बजरिया में मोर जिज्जी जवन भीड़ लाग रहे, का बताई। तो का कहत हो, आजे चली जाए का? हाँ, हाँ जिज्जी, हाँ, हमार तो मन कहत बाटे जिज्जी कि जल्दी से कुल काम कइ ले तो चला, अब निकल चली जाए। चला बहिनी, जब आजे चले के बाटे तब का, हम कुल कइ वही ले ही, खाना वाना बनाए ले हई। ई तो बहिनी तंची झड़ुइया नाय मारे रहे है कि कहे पहले खाना पीना बनाए ले, ते अब्बे मारी खाए। अहे मोर जिज्जी, हमहू खाना वाना बनाए ले हई, तनकी बूढ़ा से बताए आई, बूढ़ा के देहे आई, अपन खाए वहीं दुआरे बैठ के, तनकी कहे आई कि जात हई बजारे हमहू जिज्जी, अब्बे आई था। हाँ, हाँ बहिनी, हाँ, हाँ, जा बताए आवा। हाँ बहिनी, देखत हो जिज्जी के, इनके त होशे नहीं बाटे कि होली दुइये दिन में आवत बिया। अरे बहिनी, हम्मे त तंचो होशे न रहा कि होलिया में इतना भीड़ होइ जात है, जबकि बहिनी हर सलिए जाई थे कुल सामान लावे हैं, 10 दिन पहले कुल लाई के धई लेई थे, तब वो बहिनी भुलाई ये रहनी। अब की तो जान ले नहीं आए होत कलुआ के माई ने, हम अब क्यों न जाए पाई थे। ऐसे बहिनी पहले रह रहा 10-10 दिन पहले लाए के धई ली। अब बहिनी पिछली दाएं कलुआ के महतारी नाय बलाई से, हमहू गयन भुलाए। अब बहिनी दुइये दिन पहले गयन जाओ कहाँ सामान पावत होई, जवन भीड़, जवन भीड़ वही बजरिया में। अब बहिनी अब की तो बहुत दिन बाय बहिन। ललकी चुनरिया चटकोरे मोरी ननदा, ललकी चुनरिया, ललकी चुनरिया चटकोरे मोरी ननदा। अच्छा तो गावा बजावा ना मोर जिज्जी, चला, चला हम आई गए बूढ़ा खाना वाना दे के। हे बहिनी, हमहू खाए वही ले है, चला। काव काव खरीदबू हो बहिनी? अहे जिज्जिया, तंची चल थई देखब, साग सब्जी खरीदब, और वही कलुआ ताई रंग वंग खरीदे के बा, अबीर वबीर। मार चिल्लाहट मचाए बाटे 4 दिन से, कहत बा नाय लाऊ, नाय लाऊ। हम कहे जात है लइके आइत है। ए जिज्जी, हे देखत हो पिछुआ कोरिया मनइवे खड़ा हैं पिछुआ के, पहिले ही सगवा सब्जिया लइ ला तब चली। का हो सढ़ुआइन, कहाँ दोनों जनी निकरी हो? ई दहिजरा का पूत कहाँ से मिलि गए? एका देख ले तो हमारी एक परई खून घटत है, लेकिन अब अगर गुस्साई के बोलब ना, तो अब कलुआ के महतारी बाटे हमरे साथे, कहे कि काहे कि जिज्जी गुस्सानी रही हैं, एकरे मारे अब हमें निक्के बोलही के परे। नाहीं तो इनका हैया धरू हम देखै नाहीं चाहित देखै, ए नहीं हैया धरू रहे हैं, हमारे बियाह नाहीं होई देत रहे हैं। अहे जीजा, अब जानत है कि होली आवत बे, चारे दिन बा, हमरे सबन कहे है कि जाई सर सामान खरीद लाई, कहिया खरीदब? अरे त का इतना कष्ट केहू है सढ़ुआइन, पैदल आवत हो, एक ठी फोन करे होतू लइके गाड़ी आए होइत, गाड़ी पे ले आए के चला आए होइत, जौन खरीदे के होत खरीदतू बरीदतू। अरे नाही जीजा, का गाड़ी घोड़ा लइके अइबे? हम कहेन कि जाई पैदल खरीद ले आई। एक तो देखत है कि मोटाई बढ़त चली जाती बा, जितने चलब घूमब फिरब उतने तो सही रहे हमरे ताई। नाही नाही सढ़ुआइन, तोका हम पैदल चलत देखित है ना, तो हमरे बहुत कष्ट होत है। हे जिज्जिया, चला चला जल्दी से सामान ले, तू का इनके चक्कर में फंस गयो? देखत हो भीड़ पे भीड़ लाग गए आगे। अहे जीजा, हमें गाड़ी घोड़ा से नाहीं आवे के बा, जाना? और जा तोका जवन करे के होए करा, और जाई सामान ले। देखत है हमार देवरान अपन लड़का छोड़ के आई बा। अब ओकर लड़का रोए गाए तो के संभारे बतावा? अब 2 साल के बेटवा बाटे ओके। अरे सहुआइन, हम जानित है, हमार बात तोहका खराबे लागत है। का करे खराब लागे? अरे तो सहुआइन, फिर चुम्मा उम्मा दई देतू, फिर चलित हमहू। अब इनका दहिजरा के पुतऊ का हम जवन नाय सोचत रहे, उहे कहे के परे। का कहत है चुम्मा लेबे? अबहिन तू हम्मे जनत्या नाय। पहिले तुहसे हम कहे रहे कि हमरे मुँहे न लागा किया है, लेकिन तू नाय अपने आदत से बाजे आवत है। अरे सढ़ुआइन, का इतना भड़क गयो? ऐ तोहार जीजा है, ऐसे चुम्मो तो मांग ले है। लागत है हमरे जीजी के कौनो जरूर चक्कर रहा है इनके जीजा के साथे। ऐ तबे तो भरे पंच में आए के चुम्मा मांगे लागेन। ऐ इनके साथे अब नाय आवे ओवे लायक बा, अभी आज चली आए। अरे सढ़ुआइन, जब पहिले देत रहू है के तब तो नाय गुस्साती रहू। एका दहिजरे का काव कही, जान जान राड़ बोवत बाटे हमरे जीव के। कहिया देत रहे हो, कहिया तोका हम देहे है चुम्मा? अरे सहुआइन, देत नाय रहू है, जब से बियाह होई गे तब से बदल गयो। बस, बस अब अगर और एको शब्द बोले, तब जान लिहा कि हमसे खराब केहू पौबो न करब्या। भाग ले भैया, भाग ले, वेतना तो बहुत होई गे इनके जिंदगी में आग लगावे ताई। हे जीजी, एक ठो बात पूछी? का है कलुआ के माई? अरे कैसन मॉडल जीजा हैं, रस्ता रस्ता चुम्मा मांगत हैं। ऐसन पहिले देत रही होबू जिज्जी तबे तो। ए बहिनी, तोहरे नाई विश्वास बाटे अपने जेठानी के ऊपर? रोज देखत हो घरे दुआरे कैसन रहत है। अरे दहिजरा के पूत हमार बियाह नाई होई देत रहा, वही जलन के मारे ई जब केहू के देखे तब आए बोली बिसेरही बोले। सोचत है कि कैसे कैसे इनके बियाह तोड़वाई देई। हाँ हाँ जिज्जी, हमहू के लागत है कि उनके चलन कुछ गड़बड़ बा। अच्छा हे जिज्जी, जल्दी सामानवा ले और चला घरे। हाँ बहिनी लोग, आज तो चली आई, अब इनके साथे हम आइब ओइब ना। अब ऐसे रस्ता रस्ता केहू ना केहू से मिलत भेटात रहा तो बोलत है। अब बहिनी हमरे कलुआ के बाप देख लेइहैं तो जरि जइहैं, जान ला कि हमें जिए न देइहैं। अब आज के बाद हम इनके साथे आइब ना। अब आज तो आई गए है। का लेबे छोटकी? आ चल तू नहीं अटर मटर लइ लेई, पत्ता गोभी वोभी, भाग चला जाए दा, और सर सामान बिहान लेब। अरे सढ़ुआइन, अबहिन ना आए गऊ, चला चला गाड़ी लेके आई, चली छोड़ देई। तहार इतना सुंदर सुंदर हाथ गोड़, और कुम्हलाई जाबू यही घामे में। हे जीजी, हे, हे, चला चला निकल चला, फिर देखा उहे आवत हैं। ए भवानी जाए भैया, हम इनके साथे अब ना रुकब, चाहे कुछ होई जाए। अरे हे, हे सढ़ुआइन, हे, हे सुना तो, सुना तो पहिले, ए तनकी सुनि ला, हमरो बतिया सुनि ला, भागी हऊ जैसे लागत बाटे कुछ कहि देहे। अरे भौजी, तोहरे सबका हम कब से घरे हेरत हई, और तोहरे सभी कहाँ बाजार चला गया है? अहे बहिनी, कहेन कि होली निचकान बा, चली सामान लेहे आई, लेकिन बहिनी हो कौनो सामान नाई ले आई पाए। ई काहे भौजी, कौनो सामान नाई ले आई पाऊ? अरे अब काव बताई, तू नाई जनतू बहिनी, आई जौन हईन बड़की जिज्जी, बड़की बड़ी दूध के धोई बनाथिन। अरे वही उनके जीजा एक रस्तवे में उनसे चुम्मा मांगत रहे बीच बजरिए में। अब बहिनी इतना मनई भरा है बीच बाजार में, अरे हमरे तो शर्म लग गए, हम कहे चला घरे। हमें तो लागत है कि बहिनी ने कौनो पहिले से चक्कर चलत है इनके उनके। काहे से बहिनी कहतो रहा है, कहत रहा कि पहिले तो देत रहू है, चाहे जहाँ मांग लेत रहे, अरे अब तो शर्मात हो। जा भौजी, ये इनके पियक्करहवा जिजवा रहे होई, हमरे पड़ोसवा के बियहवा भय बा। अरे भौजी, बहुत हरामी बा। बड़की भौजी कौनो गलती नाहीं बा। ऊ ना, जेका देखत वही के बियाह गवन तोड़वावत है, सबके पीछे लाग रहत है। और बहन, तू तो भौजी जल्दी में आए हो, बात नाहीं जनतू। बड़की भौजी जब बियाह होत रहा, हम जाने लायक रहे, ऊ बियहवा नाहीं होई देत रहा। आए हियाँ भैया से, माई से, सबसे कहे कि तो हमार पहिले के मेहरारू हईन, जानो, लेकिन माई भैया एको माने नाहीं है, ओकर रतिया जानत रहे हैं। यही बारे से भैया के पता चला रहा कि वैसे बा। अरे जा बहिनी, हमसे बहुत गलत शब्द निकल गए जीजी के बारे में। अरे हम सोचन कि का पता कौनो बात पहिले से रही होए, लेकिन हम नाहीं जानत रहे कि इतना हरामी बा। नाहीं तो आज उनका वही बजरिया में लतियाए होइत। काहे बड़की भौजी बोलत नाहीं हो? अहे बहिनी, काव बोली, वो जवन सरबियहवा बाटे, वही बहिनी बीच बजरिया में आए के जवन बेइज्जती हमार करे लाग कि हमरे सबका बाजार नाहीं करे दिहिस, इहे जान ल्या। अरे तो भौजी, लई के चप्पल ओका लतियाए होतू, दू दू जनी त रहू है। नाहीं, अब चलत हई, अब बहिनी इनसे कहित है, अब चलत हई बहिनी, अब इनसे कहब, और जाए के उनका ना अब पकड़ के लतियइहें, वहीं हैं ना वहीं बजारेन में। आज उनका हम इतना लतिवाए देब कि भूल जइहें बाद में हमार पीछा करब। ए जा भौजी, चला, हमरे सब खुदे उनका लतियाए आए, का भैया से कहे जाते हो? हाँ जिज्जी, तब तो तू कहबे नाहीं केहू, नाहीं तो दोनों जनी से जीत पौते न। चला, चला, तीनों जनी चली थे यही लागे। हाँ बहिनी, चला, चला, आज उनका हमारा भैया धरू का हाथ गोड़ टूट जाए, भले से हमरे जीजा हैं, लेकिन आज उनका हम छोड़ब ना। तो का भौजी, उनका तो हम खुद लतियाई। उनके कितनी बड़ी औकात कि हमरे भौजाइन के जहाँ पावे वहीं बोल दे, जौने पावे उहै।